हे तोहई बिन सड़िया ले देखा निक बा। ला बिट्टी, ले जा। सब्जी घरे में बा कि होता गए। दिवाली है और सबकर देखा पड़ोसन के आदमी घरे आइगन मुंबई से, अपने मेहरारू संगे दिवाली मनावे बिना। और हमार मनसेधू हमका मनबे नाई करतेन। हमहू बोले का आवा दिवाली हवै, त कहत हन कि तई मनाई ले दिवाली, हम ना आइब घरे। पता नहीं काहे कि हमें मनते नाई। और पड़ोसन का आदमी आयन है ना, उनका खूब नीक नीक साड़ी लइके आयन है, साड़ी लइके आयन है, पूरा सिंगार लइके आयन है। अब दुनो जने मिल के पूजा करिहीं दिवाली के लक्ष्मी मैया के, केतना नीक लागे। और हमार त फटी साड़ी बाटइ, हमरे त सड़िये ना। फटी साड़ी रोज पहिनित है, इतना इतना फट गवा बा। और हाँ, जा कौनो बात नाई, लक्ष्मी माई जब हमें देही तबे हम पहिनब। जवन हमरे थोड़ बहुत बा ना, हम ओही से पूजा कइ लेबै। चल, अम्मा हइन ना, अम्मा से कहि के कुल मांग लेबै। पहिले जल्दी जल्दी चली घरे के साफ सफाई कइ लेई, तब अम्मा से कहब कि अम्मा साड़ी जाए दे, साड़ी ना मंगाइब, कहि देब अम्मा तुहू सामान लियावा दिवाली के और दिवाली मनाई जाए। अरे आदमी ना अइहन त का बा, हम सास पतोह मिल के खूब बढ़िया से दिवाली मनाइब ई साल। हम चलतई ना, पहिले खूब साफ सफाई घरे करब। अब कुल जल्दी जल्दी साफ कइ लेत हई, ओकरे बाद हमें तो साफ सफाई काले करे के चाहत रहा, लेकिन कहा नाई बा, जब आदमी रहत है ना तो बड़ा नीक लागत है, कोनो त्योहार आवत है। हम पता ही नाई किहे कि आज दिवाली है। अब का भवावे दीपक जले शाम कई, इतनी बेर हम खूब बढ़िया से साफ कइ लेत हई। हमें लागत बूढ़ा हमार यही बिन हमसे नाई बोलिन, जौन हम साफ सफाई नाई किहे रहे। हम जल्दी जल्दी साफ सफाई कइ लेत हई ना, अम्मा देखिए खुश होइ जइहीं, कहीं कि हमरे घरे साफ सफाई होइ गया। हम फटाफट पोछा मार लेई, पहले झाला झार लेई, ओकरे बाद तब पोछा मारी। हई फटाफट पानी ले लेबै और पोछा मार देब घरे में। अरे का काम करत 4-6 दिन लागत है, भगवान हमें इतना जांगर देन ना, हम फटाफट काम कर लेबै। अम्मा हमार देखी ना खुश होइ जाई। देखा, सबके घरे रोज साफ सफाई होत रहा, पतोह हमार 2 घंटा में कुल कइन आइस और 2 घंटा में हम पूरा काम आपन निपटाई लेबै आज। अगर हम पोछा मार लेब ना, आए हमार बूढ़ा खुश होइ जाई। पहले तो मानते ही रहिन हमें, जब से हमार आदमी मानब छोड़े है ना, तब से अम्मा हमार कुछ कुछ बदल गई हैं, ज्यादा नाई बदली हैं। हम आपन ना चाल से अपने सहूर गुण देखाई के ना अम्मा खुश कइ लेब हम। हम फटाफट पोछा मारी है। अब धोवे से अच्छा बा पोछे मार दे। अब काहे के अब दोपहर होइ गवा बा, अगर धोवे लगे बहुत समय लागे। अब फटाफट हम पोछा मार के और अम्मा का अपने हम दिल जीत लेबै। अम्मा सोची हमार पतोह कितने जल्दी हाथ बढ़ाए के कुल काम कइ लेहे सा। हम फटाफट कुल काम कइ लेबै। अबे चला फटाक से हम लीपू लेबै दुआरो जहाँ दिया लेसइ बाटे। हम फटाफट कइ लेबै। ये का होता है रे? अम्मा, हम ना कुल झाड़ू उड़ू मारे है और पोछो मार ले घरे में अम्मा। के कहे से? दिया लेसबू ना, दिवाली है। हम दिया लेसी ना लेसी, तोसे का मतलब बा? अम्मा, हम तोहार पतोह है ना। पतोह, हमार पतोह नाहीं है वो। हमार बेटौना माँ, हमार पतोह, निकल घर में, चल, चल। अम्मा, काहे निकाल? अम्मा, त्योहार है, काहे हमें त्योहार हो चाहे ना हो, हमार बेटवा जब नाहीं मानत त हम काहे माने तो? अम्मा, त्योहार के दिन ऐसे जिन करा है अम्मा, हमें घर से जिन निकाला। अरे चल तू, तो जरूरत नाहीं ना हमार। काहे निकालता हूँ अम्मा? ऐसन जिन करा अम्मा, हमें घर से जिन निकाला। नहीं, नहीं, हमार जब बेटवा नाहीं मानत, चल हटा, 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 भागा। काहे हम अपने घरे में रखा। हे अम्मा, आखिर हमार का गलती बा? तोहार बेटवा नाहीं मानते त हमार का गलती बा? तू हमें घर से बाहर निकालत हऊ। आवाज नीची कइके बोलू, और गलती तोहार बहुत बा। तोहार गलती न होत ना, तो हमार बेटा तोहार इतना दिन माने से, इतना कुल तोहर करता है, काहे हमार बेटा तोहसे ना बोलत बा? ए अम्मा, हम कहाँ जाब? हमार बड़ी बेइज्जती होए कि दिवाली के दिन ये घर से निकार उठिन अम्मा, हमें अंदर कइला अम्मा। नहीं, ऐसे बात नहीं ना, जा तू। अम्मा, हमार का गलती बा? आखिर हम का करी बतावा, हम तो कुल करत हई ना। हम कुछ ना जाए, चला हटा। हमें घरे से निकाल देत हइन आज त्योहार एक दिन। आखिर इनकर बेटवा दूसर बियाह परदेस जाए कई लेन, त ओमन हमार का कसूर रहा? हम तो हमेशा घर बनाए के रखे के चाहे, बूढ़ा हमें घरे से निकाल दी। आखिर का करी बतावा, सब अपने आदमी संगे दिवाली मनावत हन, हमार बूढ़ा हमें घरे से निसार देत हइन। आखिर हमार का कसूर बा, हमें घरे से निकाल देत हइन? एक पतोह जैसे रह के, आखिर हम एक पतोह जैसे रहत हई ना, फिर हमें घरे से काहे निकाल देत हइन? हम ऐसे थोड़ो जाबे इनके घरे में से। इतना पैसा कौड़ी लगा के माई बाप बियाह कइ देन, माई बाप इतना गरीब हन हमार, हम वही घरे वापस थोड़ो जाब। हमें जिन रखे अपने लगे, हमें खाली खाना पीना पेट भर के दे जाए, बस हमें उतना ही जरूरत बा। लेकिन हम जाब थोड़ो नहीं आई घरे में से, हम यहीं रहब, फोन लगा के बतियात हई ने। हमार फोनवा नाहीं उठावते ना, अगर आज हमार फोन ना उठाई ना, हमेशा हमेशा के लिए ये दुनिया से दूर चली जाब हम। हेलो, हाँ, कैसे हया तू? सुना, आज त्योहार है, तू हमें बिगड़ा जिन, गरियावा जिन, जाना। हम कहत रहे ना, सबकर आदमी सबके लिए साड़ी ओड़ी लेके आएन है, हमका दू ठी साड़ी भेज देता। अरे, वहीं से जिन भेजा, पैसवा लगाई देता, हम लई लेइत। हमारो बहुत मार सड़िया जौन पहिनत रहे ना, कुल फट गई सड़िया एकदम। हम जानत ना, सी सी साड़ी पहिनी थे, हमका साड़ी कपड़ा नाई बा। जौन तहार माई पहिन के सड़िया छोड़ देथिन, कथरी चढ़ावे ना, उहे सड़िया हम पहिनी थे। हाँ, उहे तोहरे माई वाली सड़िया कुल पहिनी थे सी सी के हम। हम कहत रहे ना, काहे बिगड़त हया? अच्छा बतावा, तू हमका बियाह कइके लइके आई है, अपने घरे से काहे भगावत है? तू दूसर बियाह कइ लिया, हम तोहे कुछ कहे का? कुछ नाई कहे ना। तू उनके लइके रहा जैसे बियाह करे हा, हमें खाली अपने घरे पेट भर भोजन दई देवा करा बस। हम तोसे और कुछ नाई मांगत ही ना, हमका कुछ चाहबे करे। हम घर में साफ सफाई करत रहे ना, तहार माई हमें घरे से बाहर निकाल दीन, कहत रही कि जब हमार बेटवा तोहका नाई मानत, त हमरे घरे में केथा भी नाई, हमें बाहर कई दीन घरे से। बतावा, एक हमरे बेटवा बा, हम कहाँ जाबै? तू अपने बेटवा के बारे में सोचा। 1000 रुपया लगाई दिया बस, हम तोसे कुछ ना मांगब, 1000 रुपया हमें लगाई दे बस। ठीक बा। हाँ, जात है, अम्मा निकाल दीन घरे से हमें, फिर हम वापस जात है घरे। ठीक बा। जाए दा, आज के जमाने में ना सब दुई बियाह करत है। अगर कइन लेहे हन, त आपन उनका उहई लइके रहिहैं। हमार एक बेटवा बा ना, हम आपन बेटवा लइके रह लेबै। हमार बेटवा बड़ा होए ना, उ खुदे कमाए उमाए, अबे से ऋण कर्जा कइके इधर भैया बहिनी से मांग जांच के हम पढ़ाई लिखाई लेब। अउ आज के दिवाली हम मनाइल। अम्मा से बताइब 1000 रुपये भेजत हन ना, तब अम्मा के मन में ई होए कि इनकर आदमिया मानत है तबे त पैसा भेजत है। अम्मा के ई चीज हमें देखावे के बा अउर बतावे के बा। चलत ही हम बताइत अम्मा से, इतने में खुशी रहब। लीप ले, दीपावली हो गए है, लीप ले है। हम तो अपने पतोह ना निकाले चाहते, बाकी मजबूरी बा। हमार बेटवा कहा तो हम रखबे नहीं करब, अब तो का करी है। अब कुल हमें करे के पड़ता है, ये वैसे ना निकाले तो चाहे कुल कई ना आवत है। अब उनके कहे से हम गुस्साई जाइत है, हमरो गुस्सा बढ़ जाता है कि हमार बेटवा ना चाहत तो का करी हम, यही नाते हम निकाल दिए हैं। अब बेचारी जाए, जाए कहाँ? अब ओका ये नैहरो तो केहू नाई ना, जाए कहाँ? ये ओकरे आगे पाछे केहू हइये नाई ना, बड़ा मात लागत बा, केहू का करी है। अब हमसे कहीं नाहीं जाते, बाकी मजबूरी बाटे, का करी सकित है। हे अम्मा, दा हम लीप देई। फिर आई जाओ तो। दा अम्मा, हम लीप देई। नहीं, राज लिखे जा तू। हम लीप देत हई अम्मा। नहीं, नहीं, हम भाई निकाल दिए रहे घरे से तब है। अम्मा निसार दू, हम जाब कहाँ बतावा, जब लड़किन के बियाह शादी होइ जाता ससुराले सब कुछ रहत ना अम्मा। जब हमार बेटउए ना चाहत तो हम का करी है? तो बेटउआ ना चाहत हन, हम तोहरे लगे रहब ना अम्मा, हमें काहे तू निकार देत हऊ घरे में से अपने? करें तो हम खियाउब, जब रुपयो न दें तो हम खियाउब कहाँ से? अम्मा न देही तब भीख मांग के खाए लेब अम्मा, हमें घरे से जिन निकाला, हम जाब कहाँ बतावा? तू हमरे संगे अइसन करत हऊ, एक हमार बेटवा बा, देखे ओकरे मन में का आए कि हमरे मम्मी संगे ऐसे ऐसे होता। तो ओकर जब पापा अइसन करत हन तो हम का करिए? हमरा तो गुस्सा लगबई करत बाटे है। अम्मा हो बताई ना, अबहीं हम फोन करे रहे, कहे है कि जवन हो गई अम्मा हमें घरे से निकार दीन, तब कहत रहन कि बतियाने है, हमके तू बियाह कइले हा, कौनो बात नाहीं, हमें खाली हमें पेट भर भोजन देहे जा, हम तोहरे घरे से जाब न कतौ। तो कहन चल 1000 रुपया भेज देत हई। अरे मोरी माई रे, इन्होंने चाल चलत हन का हमसे ये? अब बता हमें का तू घरे से निकाल दो का ये? हम घरे से निकाल दिए का? ते अब अम्मा, हम लीप लेई। का पैसा तोहार दिहे से का? कहन अब आए मोबाइलिया में भेज देत हई। त लीप ले, लीप ले तब, अब तू कायदे से रहू तब। हाँ, हम लीप तोहार ले। इज्जत करब हम। जे उहे त कहे रहा हमके, हमें कहे रहा कि ओके निकाल दे घरे से, बाहरे कइ दे। त हम बाहरे कइ दिए, हम जानते हम कमा के त पाउब न, तोहार इतने उम्र समय हम रख न पाउब तोहई। ए नाते हम कहे तू जा जहाँ जा जाए को। अम्मा, हम लीप लेत हई। बड़ी बात बाटे ई है, हमसे कितना चाल चलत हमार बेटवा। अब हम उनका बताई, सबक सिखाई। हमसे ये कह के अपने ही मिलाहन है, अब वहाँ चलते उनका बताई थे। चला लीप ले। अम्मा त हमारी लीपई कह दिन, हम लीप लेत हई। अगर पैसा ना आए त अम्मा सोचिहीं हमसे झूठ बोलत रहीन। फटाफट लीप लेत हई। अबहीं फिर उनके लगे फोन लगाई। बतावा, हम पेड़ लगा दे, कितना अच्छा बा। बाकी एक पुनिया के खोट लेता है। अरे मोरी माई रे, केहू का मुड़ी जे मुड़े था ना, तो बहुत भारी पाप पावत है। बतावा, एक मुड़िए न तक कवन ऐंठ दिए बाटे। ए दादी। का बेटी? पैसा दे दे, हम पड़ाका बोलाओ। पड़ाका बोलाबो? हाँ। अच्छा। ले है, ले है बेटे, हम जानते हैं हमार बिटिया हमसे आने आए। ते ला बिटिया, जा लेके बोलाई लूहू है, बाकी ओका जिन देहो। हम न दे। हाँ। माँ सहेली वाली सब बजावत है ना। तोरे चाची बेटौना बना, हाँ। ओका जिन देहू, ले जा। जा तू अपन जा खरीद के लेके बोलाई लूहू ना। ठीक बा। हाँ, जा। और झगड़ा मार जिन करू के उसने, हाँ। जा। ए दीदी, कहाँ जात हो? का भैया, कहाँ जात हो? दादी दुकानी पड़ाका ने सब बोलात है ना। हम आउ देबू? नहीं, हम ना देम, दादी डांटिन कहीं मत, बस तू ही बोलाऊ। काहे के? हम ना जानी ना दादी, हमें कहीं हम तो चलते जाए पैसा हम आउ दे दू ना। नहीं, हम ना दे, दादी हमके मारी है। काहे के? हम ना जानी ना। अच्छा, चलिए हम आहू। तू जा मांगा दादी, सब मांगे, हमार दादी दे दी। तो हम आउ दे दू, हम आउ बजा ले। ना। हम ले चला। हम ना दे, हल्ला। फट लीप ले जवन हउवे। अम्मा हमार खुश होइ गइन, हम बहुत खुश हई। ए मम्मी। का बाबा, ये तू काहे रो? पैसा तो मुँह पड़ाका बोला, सब बोलावता। भैया, पैसा ना आई न, के पड़ाका बोलावता? अब आई दीदी ज्यादा ही ना ने, अम्मा कहे, माँ देबू खाते ना, हम ना देबी, ढकेल के भाग गए। दीदी देइहैं तोहैं, अब भाई लेके आई तोहैं देइहैं। हम ना देब, हमको ढकेले ना भाग गए। तोहैं ढकेल जात बेटवा, बड़ी दीदी है ना, कौनो बात नहीं ढकेल दिन, तोसी बड़ी है ना, गुस्सा नहीं कह जाते। पड़ाका नहीं गई दीदी? हाँ। चला हम माई से कह देई, तोहैं पड़ाका देवाई देही ना। ठीक बा। भैया। दीदी कहने, हाँ भैया। हमके दादी पैसा दें, जा तू मांग, जा मांग, मांगी देखी हमका देइहैं। जा, जा दादी से पैसा मांग ले, मांग ले जा। ठीक बा। अब बेटवा त हमार गब मांगे, अम्मा त ओई नतनी खूब पैसा कौड़ी देती न, जब हमार बेटवा मांगे जाता तब कुकुरे के नाई ओका भगाए देतीन झिनझिनाई के। अच्छा चली देखी देथिन कि नाई देथिन अम्मा पैसा। आवत है तब लेकर। चली अम्मा के लगा हम। जाए के दाव धान काटे है, अब चली, अब ओका तो भेज दिए, बेचारी गई बा पड़ाका आने है, अब हम चली है धान काटे। हे दादी, ये पाई गए, जानथू, पैसा दे रहो ना पापा, और पहले से दे रहे हैं पैसा पड़ाका बिन हमें सबके। बड़ा ता पापा ही है। भैया बिन दे रहे हैं। भैया बदे? हाँ। कौने भैया बदे? अरे हिमालय भैया बिन, चाचा के बेटउआ के। अच्छा। हमसे नाहीं बतान कि हम पैसा दे, दोनों लड़की के देवाई दे, हम तो ना, लेकिन हम ना दे। नाहीं जिन दे बिटिया। हमसे नाहीं कहें तो हम थोड़ दे भैया। इतना चुटमुट गया बा, और एक बार बजाबू ना, एक निकाल के 15 ताई बाजे। अरे तब ले चला धरा, अब थोड़ थोड़ अपन बजाऊ ना, थोड़ का आज बजाऊ, थोड़ काल, थोड़ का परऊ है। हे दादी, हमहू पैसा दे दे, हमहू पड़ाका बजाई। देखा बेटवा, एक बात बता दे, मात बहुत बा हमरे, बाकी न तोहार मम्मी एको पैसा हमें कहीं दे, न तोहार पापा कबो दिहन, त हम पाउब कहाँ पाउब? ओकर पापा दीदी, हम आज ले अरे, आए। ई माँ पापा पैसा दे। अब ओकर पापा पैसा देहेन न बेटवा, तोहार पापा पैसा ना देहेन, तोहार मम्मी देहेन, तोहार पापा देहेन, ओकर पापा देहेन, ओकर पापा त लेकिन जमा कर दिए रहन, हम तो रख के दिए पैसा, बाकी अब बेटवा, अब तू ना पउबे, तू जा अपने मम्मी से मांग ले। नहीं दादी, मांग दा। अरे, हम लगे पैसा ना, तोहार मम्मी पापा ना देहेन बेटवा, जा। मांग दे दादी। भाग, भाग जो, भाग जो, भाग जो, आवत है। अरे। आवत है, भाग जो। हे अम्मा, कैसन तू दुई आँख करू अम्मा? आप बिट्टी के दुहू पैसा पड़ाका खरीदे बिन, हमरे बेटउओ के दई दे पैसा, 10 रुपया दई दे। देखा, एक बात बताई देत है, ओकर पापा मम्मी हमें पैसा हरदम देत हैं कि हमरे बिटिया के खुश रखा, तो हम रखित है। और जब न कभो तोही देहू, न तोहार आदमी कभो देत बाटे है, तो हम देई त कहाँ देई? हम जनते अच्छा, कमात ई बतावा अम्मा, हम कमात है देई? आखिर तोहरे बेटवा के भरोसे हमहू है न, देही तबे त पाइब हम। अरे तू तो काहू है ना, 1000 रुपया भेजे हन, भेजत हन। हाँ अम्मा, कहेन त उ अबे नाई डालेन। त का झूठ बोलत रहू का हमसे? नाहीं अम्मा, हम झूठ नाहीं बोलत रहे, हम कसम खात ही सही बोलत हई। त चला बा, जब भेज दई हैं त बेटवा के देख मांग, दे दो, ले जाए ले, हमरे पैसे नाहीं ना। ओही में दू ठे देवाई देना अम्मा। काहे हमरे पास, अब के हम हरक दे, उ न दे हैं। काहे देखा पैसा मार चुक गवा। हमें पहले जब बतायो तू तब तो हम पैसा निकाले ना गए थे, ये ना बैंक में जो रखे, ओका दे दी है। ठीक बा अम्मा, जा। जा, ये जा, वहाँ आए, मोबाइलिया देखा था, वहाँ आ जाए, निकाल के जाओ, दे दूँ। देखा, तोहर रच के लीपे का कह दी है, तो तू हमरे कपारे पे चढ़ के नाचे लागू है। उठ के चली जाई यहाँ से, जा लीपे को लीपा ना, हम अपन लीप लेबै, लिपाई के नाहीं भाई। जात है, लीप लेत है। हाँ, तो जा लीपा, हमरे मूड़े पे जिन नाचा। लिया। मम्मी, हमरे पड़ाका हमको चाहे। पैसा कहाँ से हम देई है? हमको चाहे पड़ाका, जा। जा उठा ना, जा। चला भाई। अरे अम्मा, पैसा आइ गए 1000 रुपया। वो दे जाऊ ना तो उनका कूटब हम। अब तू जाबू सामान आने कि हम जाई? तू आपन जाऊ ले लू, अपने बेटवा के ले लू, जा ले खरीद लू कोला। तू ना जाबू? अरे हमरे ना इतना सहूर बना, हम बोल पाऊ है। चली जाओ अपन ले लू। ठीक बा, चला भैया। हाँ, कुछ खाऊ बदे के ले लू है लड़कियों, एका बदे के। चला भैया। जा, एक हमारे वो नतिनियो बदे कुछ ले लू। हाँ, बड़ा अच्छा, अब अच्छा लाग है हमें। काहे हम धक्का मार के निकाले रहे ना, इतना हमरे तकलीफ रहा, इतना तकलीफ रहा, खाली हम कुछ कह नाहीं पावत है। और ग्रारो मौसम का हम डरात रहे कि मैं सबका कहे, अब पैसा दे। अब हमरे ऐसा लागत बा कि अब मनिहे जरिहन ओका, अब मनिहे तो हम तो मनते ही बैठी है। हम तो तब माँ के हमसे कहा, "माई निकाल दे, निकाल दे, निकाल दे," तो हम निकाल दिए घरे में से। अब माया बहुत लाग रहा, चला कम से कम एक हमार नात हमें लगे रहे। अब जात है, अब वो गइन आपन सामान खरीदी है, अब हम चले अपने खेत। हल्दी हल्दी चला भैया। अम्मी, हाँ? दादी कहाँ है? दीदी पैसा दे दे, हमके ना देती। जात भैया, दीदी बड़ी है ना, यही नाते माई दीदी के पैसा देत ही, और तुहू जब बड़ा हो जाबा ना, तुहू के देही। हाँ, मम्मी पकड़ा, हम थक गए। अरे रुक जा बेटवा, ओजन बा का? हाँ। आवा, निकल आवा। चलई है, ना त कहाँ गई हैं भैया, ना त गाड़ी में पाए कोई, पैदल गए रहे भाई, त कहीं ना आई है। अब लखत है आवा, जल्दी से आवई है, हम जाए खेते कियारी है, हमें अब बनाई के है। अरे मोरी माई हो। आ गयो का? अरे बाप रे बाप, इतना सामान? अम्मा, हे अम्मा। हाँ? तोहे बिन साड़ी लियाए है, ई तो हमार है, ई अपना बिन लेहे है। और हे, ई तोहे बिन साड़िया लेहे, देखा निक बा। का हो? बड़ी अच्छी साड़ी लेके आई है। अब हे देखा, हे भैया के पड़ाका लेहे है, भैया बिट्टी के दुनो जने बिना। और ओकरे बाद आपन कुल सार सामान सेवई उवई ले लेहे है, जौन कुछ बने। अम्मा, 1000 पूरा खतम होइ गया। कुल खतम कइ देबो? इतना सामान लेहे अम्मा। अच्छा, अपनो कुछ लू है, पूजो उजो करे बदे? खाली अपना के ये साड़ी लेहे बस, और कुछ नहीं लेहे हैं। खाली साड़ी? जब हमरे भैया के पापा आई ना, तब कुल सामान लेके आई, तब उनके संगे अगली साल पूजा करब। हमके आवत है। आज ये साल हम तू कई लेवा जाए। अच्छा। चला ठीक बा, हला, ले जा कुल रख दे घरे में, रख के आपन जा खाना पीना बनवाई है। हम जाई काम कैली फटाफट। हाँ, जा आपन खाना वाना बनवाई है। चला ठीक बा। जा। भैया, तू चला, मोबाइल जिन चलावा, जा मोबाइल चार्ज लगाई आवा। बाकी हमरे नाई समझ में आवत है, उ कहे से दहिए ना जी हमसे कि माई ओका घरे से बाहरे कई दे, और हम दूसर शादी के हम मेहरारू लिया के आवत है। कहत है माई, आपन आदमी त अपना ही होत हैं, लेकिन कितना हमें मानत हैं, भले दूसर बियाह कर लें, लेकिन हमें कितना मानत हैं ना। पैसा देहन, हम सर सामान खरीद ले, अब अच्छे से दिवाली हम तू मनाए जाए। चला ठीक बा, हमें तो ऐसा लागत तो बियाह नाई किहे बा। माई, अच्छी बात है, भगवान करें लक्ष्मी माई, ई तोहार जौन तू बोलत हऊ ना, सही निकले। मम्मी, पापा फोन आई है। दा अम्मा, हम हाँ, मतलब के का भाई, आउबा? नहीं। आवत हन का? ऐसन करा ना, अच्छा दुल्हनियों के लिए आया। कौने दुल्हनिया के? अरे, जो हलवा मचाए रहा कि बियाह के आई, ओका ले आया ना। ते दशहरा के नाती नाई ते। का भा अम्मा? अरे, का दाम बियाह नाई किहे है? हाँ? अब हमारे सगुन के मिला है, बहुत अच्छा। हेलो? बियाह नाई किहे बा। हाँ? सही में तू बियाह नाई किहे हैं? अब जा उठा, जल्दी तैयारी करा, उतरे वाला बाटे इलाहाबाद। अम्मा बोलत है, इतना दिन काहे तब तू हमसे झूठ बोलत रहा? चल अच्छा ठीक बा, हम बहुत खुश है ना, हम इतना खुश होइ गए, सारा गम भुलाए गए हम। ठीक बा, अब बहुत अच्छा लागे। चला ठीक बा। जा उठा फोन रखा, इलाहाबाद पहुँच गए बाटे। चला बाद में फोन करी थी ना। हाँ, जा पहले जा खाना पीना बनवा से। अम्मा, वो झूठ बोलत रहन, आवत हैं नो। कहतन कि तोहे जाने चाहत रहे कि तोहरे मन में का चलत है, तू हमरे बारे में का सोचत हो। अम्मा देखा, लक्ष्मी माई कुल सही कही दिहिन ना, आज उनकर पूजा खूब रूम धूम से कई जाए। बाकी गलती तो हम बहुत किहे है, कैसे भगवान माफ करिहन हमके। अम्मा, वो उतना हो जात रहता है, कैसे हो जात है? आज हमरे बिटिया संग ऐसे केउ करे त हम कैसे जियब? यहाँ तोहरे केउ बा नाई है, केउ सुने न, बता, हम बहुत भारी गलती अच्छा बा अम्मा, हम वापस अपने नैहरे ना जा। नैहरे के है ये बा, और चाचे चाची इनके का मानत है उहे जाइत बेइज्जती होतई ना अम्मा, लेकिन जना अच्छा बा उनकर फोन आई अब गलती के माफ करू है। हाँ अम्मा, ठीक बा अम्मा। जा, जात हई, हम कुल तैयारी करी। हाँ, जा, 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 फटाफट कइले तनन के आवत आवत ना खाना पीना बनैलू हो है। देखा, आज कितना खुश भई बाटे, ये हम खुशी है। चली देखी, दुल्हन कह रहा खाना बनवे के, चली देखी, बहुत सजा के है, चली देखी, सही बहिन नाई खाना बनाई ली हो, यही बेचारो तब तो। दुल्हन। का अम्मा? अरे राम राम, बड़ा अच्छा काम किहे हउ है। हम कहे जब सामान लियाई है तो जल्दी जल्दी पुड़िया उड़िया बनाई ले और गोभी आलू के सब्जी बनवत है और तब चली दिया हुआ लेस जाए। बहुत अच्छा काम किहे हउ। हाँ। आज हम बहुत खुश हई है। कौन काहे अम्मा? हमार बेटवा पतोह कुल खुश है, तो हमहू खुश हई है। हमहू खुश है कि हमें खुशी मिला कि हमार आदमी दूसर बियाह ना किए हैं। अबे हम सोचत रहे दूसर बियाह कइले हैं। अरे हमरो टेंशन रहा, बाकी हम कहत नाई रहे हैं। हम कबो कहत है, सुने रहे तो हमहू टेंशन में गुजरत रहे कि हमार आदमी ऐसा हमें घर से भगावे लगी रहे। कहे रहा, कहा निकाल दो। अब देखा, अब पहुँचे वाला भई हन, अब हमें का कहिहन, हमें ना समझ में आवता है। कहे माई हमार बतावा, हमरे कहे से हमार मेहरारू निकाल दे है। ए अम्मा, हम कहत रहे ना, लड़कियन को तू खाई लेते ना, ओकरे बाद तब चली, नहीं तो बड़ा टाइम बा, लड़न भुखाई जइहैं। नहीं, ना भुखाइहैं हो। भैया बिट्टी बोलावा, खाई ले। ना, अंशिका हो। हाँ माई। हिमालय दोनों जने आवत जा। ए भैया, चला। चला लड़के दे तो खाई ले, तो चला पूजा उजा कर ले। हाँ अम्मा, ये सोचत है, बड़ा टाइम हो गया भाई, सोचत है पूड़िया छान ली, धई दी, सब्जी चुर जाए। हाँ, हाँ, सही कहा था। सब धर दिए ले साता? हाँ, सब धीरे धीरे लेसे शुरू किए हैं। भाई, और सोचत है लड़कियन खाई लेते, लड़कियन खाई लेते, तो ओकरे बाद पड़ाका उड़ाका अपन बोलाउते, हम सब अपन चली पूजा पाठ करी। हाँ, हमरे हुचकी आवत है हो। काहे क अम्मा? ऐसा ना लागत है, बच्चे माँ मासी पहुँच गए मासी से। अरे, तुसे खाना खाए ले जा। अरे, छुरछुरी रहे है। छुरछुरी रहे है उधर। अरे, ए भैया, तू सबे खाई ले जा। तब ओकरे बाद जवन हउआ, ये छुरछुरी छोड़ावा जा, जाना। हाँ, पहले एक बार छोड़ा दे। नहीं, पहले खा ले। खाना जा, जा, खाई ले जा, तब छोड़ा दे। ठीक बा। अच्छा, हम जात है दुअरवा गया। हाँ? हम जात है दुअरवा रहबै है। इधर रख दे। आ तू लड़के हो जाए। अब जल्दी जल्दी बनाई ले तब। अबे मत रखा। चले हम तैयारी करी तब से। दादी, हम रंगोली बनाओ। के। हाँ। अरे कम कम जा। हाँ, दे दे। मैं तो खाई। बिट्टी, ले जा, सब्जी घरे में बाकी और था गैस पे, जाओ, दई दम्मा सब्जिया। चल, अच्छा, चल, हाँ, ठीक बा, दाल भात बनाए हूँ ना? हाँ। हाँ, चल। और खीर पूरी, खीर बनाए हो। अरे, चला भाई, कुल टाइम लागे बनवे में। बाद में खा। हाँ, चला। ठीक बा। दई देबू अम्मा। हाँ, चला। जाए लड़किया खाए लेई, जब लड़किया खाए रहत है ना, तो बढ़िया लागत है। तनी नगद जब तक नाई खाए रहत है, तब तक नाई बढ़िया लागत। हे दादी, आइए, आइए, आइए। आ जात गा? हाँ, ठीक है, ठीक है। अरे बाप रे बाप, देखा के बोला ले जा। काहे से है? हम देखा ये तोहन नहीं याद है रे बेटवा, हमरे पास पैसा नहीं ने। दा हम धरा दे। धरा ले, देखा जरा जिन जा, पारी पर, पारी पर। अरे, अरे बाप रे, अरे हम डरात है क्या? अरे। हले माले, पकड़ा साड़ी। अरे हरिया लेके तू कहाँ चली जा, तू कपड़वा जराबू का? अरे, अरे बहिनी तो खराब निकल गई रे, कहाँ से लेके आए तो ना नहीं? देखा। ए, दादी, अच्छा बा। बेकार होइ गई है। जहाँ से लेके आओ ना, ले जाओ, फेर आओ है। हमरे पर जिन जाओ। अरे, हम जर जाबा रे। देखा, तुझसे बहुत गलती करत है। हटा, हम जात हई है। अरे दादी, में एक थी और हुआ। नहीं, बस करा। ये बर्तन आई, हम जात हई है। देखा भैया, आजकल के मनसेधुअन आपन मेहरारू छोड़ छोड़ के दूसर बियाह कइ लेथेन, दूसरे संगे दिवाली मनइहीं, करवा चौथ मनइहीं, त अइसन जिन करत जा भाई, समाज में एक अच्छी सीख दे जात जा, जवन करत जा रियल में करत जा। दुई बियाह करे से अगर दुइयो बियाह करत है, मेहरारू से झूठ कभो जिन बोलत जाया। जवन चीज रहे परिवार में, परिवार के सामने रख दा, केहू धोखा में जिन रखा, ना माई? का, सही बात है। काहे बेचारे घरे तड़पत रहे, उ हरदम रोए, ओका सब देवरान, जेठान, सास, ननद, सब ओका सताए बेचारी के, और कौनो के न होए। एक दिन जब कहिए, "नहीं, हम परीक्षा लेत हई," तो उहो एक दिक्कत ही बाटे है, जैसे तोहरे संगे भा। जैसे हमरे संगे भा। हाँ। त हम चाहित भाई, ऐसन केहू जिन करत जा, केहू के मन के ठेस केहू न करे, न त हमरे बिटिया बेटवा करे है, न त हम गाँव, देश, रान, परोस, दुनिया ऐसन गलती न करई है। एक्कै से खुश रही है, वो अच्छी हो चाहे खराब हो, चाहे कैसो रहे, ओका गलती करे, ओका समझाए के, बुझाए के, ओका ही अपने कबर में रखे के चाहे। ई सोचा, अपन मेहरारू जब छोड़ के तू सब दूसर बियाह करत है, तोहरे मेहरारू अउ बच्चन के साथे यही होए, जवन हमरे संगे भा है। वीडियो जैसे लगा होए, लाइक, शेयर, कमेंट जरूर करत जाए। हाँ, गलती क्षमा कर। चला, आवा चली। चला। चला बहिनी, अब हम तो खुश भए, अब जवनिया रे खेते में न जाबे।